ना जाने दहिजरा पूत बस कब आई। तोरे बाप का है का बस, चल तोरे बुलावे आ जाई। चुपैया मार के बैठा रहो लौंडे पूते, तू और हमार खोपड़ी खराब करत हो। मने बस वालन का नहीं चाही कि बैठ बैठ कुल सवारी इंतजार करत हो, उन्हन का टाइम से चले के चाही, नहीं आधा घंटा 1 घंटा बस आपन लेटे खाते हैं, इन्हें कहीं लो सवेरे 10 मिनट पहले हाँक दी। अक्का सवेरे हाँक दे तो बसन सवरिया नहीं रही है तो डीजलवा के पैसवा तोहर बाप दी है, हैं? तू लौंडे पूते आज भाग मन खाए का हो का? तू बार बार हमरे बाप के ऊपर चढ़ जात हो। हमरे बाप रहा कि तोहरे हाथे में हम थमाई है, दूसरे मेहरारू हुआ तो लात मार के चलिए जात दहिजरा पूते, इहो ना बूझे रहो। अरे शुक्र मानो, एहसान हमार है, जानू, जब तोहरे बाप एक बात हम मान लिहिन, तोहे लइ आएन। आनी घती ना रही हमरे घर में दादा, उपद्रव मचा के धई दे रही। हमरे ऐसा रहा मर्द की राख ले, दूसर में मर्द हुआ तो तोहे मार लतवे लतवे मुँह का बैलाए देत, बियाहे के दूसरा ही दिन, इहो ना बूझे रही हो। ए भैया, हे भैया, तोहरे दुनू परानी घरा नहीं लड़ पावलो का? जौन यहाँ रोड पे जवा का बस अड्डवा पे मार तुर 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 करे हो और दूसरे सवारी परेशान करे रहत हो। अरे दूसरे सवारी मूड खराब होता बा, तोहरो लोग का बनाई दी है। अरे बाबूजी चुप रहो, ई इन्हन का रोज के काम है। हमरे घर के पड़ोसी हो ना, इन्हन नहीं जानत हमें। जब देखिए केहू के रिश्तेदार आवत तब आपन वाली जनावे लगी है, आपन जात जनावला जात कि हम कौने जाति होई। हे, हे, सुनो, हे, ये ताको तनी हमरे वही तो, हमार कवन जात है? तोहार जतिया अलग, हमार जतिया अलग है। तू मेहरारू हो, हम मर्द होई, हैं? हमार तोहार जात एक पे जात हुई। थू, ऐसे मेहरारू से हम नाई बात करीला, हम मुँह ना देखी ऐसे मेहरारू से। तो तोहार मुँह देखे बिना हम गिरा हन का? गिरा ना होती तो हमसे तुर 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 बजती, चुपाई मार के बैठ नहीं पावत हूँ, बस इंतजार नहीं कर पावत हूँ। अरे बहन जी, तू चुपाई मारो, इतनी मोटकी हाफ ही हाफ। दहिजरू पूत बनवारी, लौड़ू पूते, तू हाफ के के बोले हो? तोहार इतना हिम्मत होई गई कि तू हम हाफ बोलबो? का हम नैहरे जाई तो हमरे ऊपर एहसान करत हो? अरे भैया, हम तो ओरियन तकबे नहीं करब, तू परेशान ना हो। ऐसन मेहरारू के हम फरचाही न देखी, फरचाही। अब मुँह देखे, हाथ गोड़ देखे तो बात अलगे छोड़ो। बाबूजी, तू ओरियन मुँह कइलो। हाँ बिट्टी, मुँह वही ओरियन घुमावे में फायदे है। और लागत है बसा हुआ हरनवा मारत आवत है। बताओ, भतार काटी हमार तनको इज्जतिये नहीं करत है। अरे वो ना करे तो ये दहिजरा पूत बनवरिया तनको हमार इज्जत नहीं करत है, हैं? ये हम नैहरे जाबे नहीं करब। अरे तू नैहरे काहे नहीं जाबी? तू नैहर नहीं जाबी तो हमार घाटा हो जाई। कहो लौड़े पोता, कौनो चीज के तोहार घाटा हो जाई? अरे तू नैहरे जाबी तो हमसे दुई ठो साली आई हैं, तो तनी हमार सेवा पानी करिहैं, खर्चा पानी थमिहैं और का। ई बात तो है, तो हम नैहर में नहीं जाबे। अरे तू चली जाती तो तोहार हमरे ऊपर एहसान हो जाता, एहसान। कौनो चीज का एहसान हो जात? अरे जब तू नैहरे चल जाबे तो हमसे अपने छोटकी बहिनी के भेज देबे, तो तुमसे तनी नीक खानवा वानवा तो बनाई देली, तुमसे डबल सेवा हमार करेली हमार साली। दहिजरू पूते, तू वही के ऊपर निगाह गड़ाए बाटो। यह तो सोचत हो हम मोटकी मार पीट के भाग जाएगी और ओके लेके चले आई घरे। ऐसन हमार कौनो इरादा नहीं है, हम खाली सेवा पानी, खाना बनावे के हैं, कपड़ा लत्ता धोवे के हैं। तोहरे मुड़े में कान काव कान काव खराब खराब बात आवा करत है, उ कुल के जिम्मेदारी हम नहीं ले हैं। और ना जिम्मेदारी नहीं हो, हम नहीं सोचे थे तोहरे दिमाग में कौन कौन खराब खराब बात आवत है। तो आवत है तो जाओ, डुग्गी लेके गउँवा भर में पीट नहीं देती, हल्ला कही दियो, ऐसे बताई तो बनवरिया के। हे भैया हे, चुपैये मारे रहो, हमार दिमाग खराब होत है। नहीं उठाए गए लठिया, तोहरे दुनों जने हम दुई दुई लाठी लगाइए दिया भाई। का दादाजी, तुहूँ बुढ़ौती में सठियान बाटो, मर्दे मेहरारू तनी झगड़ा नहीं बर्दाश्त कर पातो। अपने समय में तू नहीं झगड़ा करत देखे होबो का, अपने मेहरारू से लड़े होबो? हे भैया हे, जो तो हमरे दादा हमरे अम्मा के कुछ उल्टा सीधा बोले तो तोहार खैर नहीं रही। भतार काटक बिटिया हरियन काकरे मुँह कइली। अभी तक कहत रही तोहार मुँह फरचाही नहीं देखा, मुँह काकरे देखा तू। तोसे नीके है ना हमार मुँह। अरे तू हमरे में लगबियो, सात पानी से तू धोवो तो हमरे में तू नहीं लगबियो भतार काटो, ये ना जानत हियो। पानी एक्के होला कि सात होला? तू है सात समुंदर के पानी से नहाती हो का? हे बहन जी, हे बहन जी, चुप जाओ। हम पहिले कहे नहीं, हाफ हे, इसे ना लागो वागो, नहीं बहन झगड़ा हो जाई। हाँ भैया, तू सही कहत हो। लाओ हम मुँह हरियन कैली फिर से। भतार काटो मुँह हरियन करत ही। देहिया हरियन कैली थी तो अब हम तोहार हम पकड़ के झोटवा, ये बीन लेती तोहरे मांगियन के बार बार। हे मोटकनो मोटकाओ, जब हमरे बिटिया कुछ उल्टा सीधा कहियो तो मार के तोहार हम मुँह फोड़ देबे ही। हे चाचा, हे मेहरारू लोग का लड़े दे, बीच में तू ना बोला टिपिर टिपिर, नहीं तोहार मार पगड़िया छटक के चला जे भुइयां। साले तोहरे औकात नहीं हमार पगड़िया छटकावत रे। ई पगड़िया कीमत समझत हो तू? सारा वो आजकल का लवंडा पगड़ी धोती कुर्ता पहिनते रहे, का जाने यह कुल का हाल। चाचा, यही कत्थी तोहार हम आदर करी थन, आदर रिस्पेक्ट करी थन, नहीं तो अब तू जौन बोलत हो इतना ना, खैर नहीं रहत। वो कुल तू छोड़ो बनवारी, पहले ही बताओ तू हमें का नैहरे काहे भेजत हो? लियो, नैहरे हम तुम्हें भेजित हन कि तू अपने तैयार भई हो? हम अपने भा हम तैयार कि भिन्नवा तू तैयार करे हो कि जा पे नैहरे जा, चल जा, किराया भाड़ा ले ले, 1000-2000 रुपया ले ले। ये तो मांगे तू नहीं देतो कि तो तैयार हो गए 2000 रुपया ले। कवन इरादा है तोहार में नैहरे भेजे के? थैलियन देखी 12 रुपया कि ऐसे झूठे दे जा पोते तो हमें भेज देवे। अरे मोरे मैया रे मैया, तो थैलियन 500-500 पे गड्डी देखात है दादा। अब हम नैहरे नहीं जावे। ये तो 2000 में हमें देके छुट्टी पावत रहा, पर कुल उड़ावत ही छानत फूकत रुपया में। चल दहिजरा पूत घरे चल, हम नैहरे ना जावे। जल्दी आ तो हमें पीछे चल, अब्बा हम तो घर तलाशी लेके कपड़वा निकाल के। बाबूजी, लागत है बसा ना आई, हमरन का चले के पड़ी घरा, मोटरसाइकिल उठाए तब चले के पड़ी। हाँ बिट्टी, तू सही कहत हो, इंतजार करत करत आधा घंटा हो गया, बसा ना आई वही। चलो हमरो। और दीदी लोग, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, बिल्कुल ना भुलाओ। हम चली थे मोटरसाइकिल से जाब, बस वो लौड़े पूते टाइम से लौटे नहीं, बैठे बैठे मूड खराब हो गया, खोपड़ी गरम हो गया। अब का करी, जाई थे मोटरसाइकिल से। यह सोचे ना कि हम अपने मोटरसाइकिल ना जाए, तनी प्रदूषण कम हुए, लेकिन ई नाही, कुछ समझते ही नहीं है कि जौन टाइम का एक फिक्रे नहीं रहत है, कैसे अपने सधरे ना जाए। बैठे बैठे 1 घंटा होइ गया, अभी बस के कोनो पते नहीं है। जब केहू टाइम से पहुँचे रहे तो कैसे टाइम से पहुँचे? यही सरकार परेशान है कि प्रदूषण होता है, प्रदूषण होता है, वो अपन सिस्टम सुधार ही नहीं पावत है। अरे चुप करो बिटिया, ये कुल बात ना कहो, नहीं सरकार कहूँ अपने ऊपर एक्शन ले ले, एक्शन। काहे बाबूजी, काहे एक्शन ले लिए? नहीं के तो हम कही थे ना, कब से अगोरत, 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 अगोरत देखत हो, मूड़े घाम चढ़ा आवे, बस औते नहीं है, पता ना बस आई कि अइबे नहीं करे, हमन के कैसे जावल जाई? बिटिया चलो अपने मोटरसाइकिल से, अब का करल जाई?